अरे हमार जिज्जी, काव कही दादा, अरे गौवा मा जवन आफत परा है ना, काव बताई। अरे का भय दखिनहा बहिनी, कवन आफत परा है दादा, हम तो सुनी नहीं पाएन, का भय बतइबो कुछु? अरे हमार जिज्जी, गौवा भर एम्बुलेंस मा लद्दल जात है दादा हॉस्पिटल मा, हैजवा के बीमारी फैला है दादा। हाय रे मोरी दैया, अरे दादा, ई केकरे केकरे पकड़ लिहिस दादा, एम्बुलेंस आवत है वो कह के, लेकिन कोई हमें बतावा नहीं, हम जानी नहीं पाएन। कहिया ई कुल भा है दादा? बड़की जीजी, दखिनहा जीजी, दोनों जनी गोड़ धरित है। अरे खुश रहा, खुश रहा ललका बहिनी, खुश रहा। अरे गौवा मा सुनी हो दादा का हुआ था? खुश रहा, खुश रहा ललका बहिनी, खुश रहा। कहाँ से आवत ही दादा, कुछ जान पाए हो, नाहीं जान पाए हो? नाहीं जीजी, हम तो कुछ नहीं जान पाए हन दादा, एम्बुलेंस आवत है गौवा मा, वहाँ कह के, यार कुले औलाद लाद सबका लइके जात है, लेकिन केउ कुछ बतौते नहीं है का भा है, का नाहीं भा है। हाय रे मोरी रमवा, गाँव भर यार जाए, तोहरे दोनों जनी के लत्ता गंधात है दादा। हो देखो, गाँव भर लदलद हॉस्पिटल में पहुँच गए, और इन्हें सबक के तो कुछ पता ही नहीं है। दखिनहिया, ए दखिनहिया, का हुआ था रे कुलिया गौवा मा? का हुआ काका, कहाँ जात हो? अरे काका, यह गौवा मा देखो हैजो बीमारी फैला है दादा, कहाँ घूमत हो खुल्ले मा? तुहूँ पकड़ ली, तुहूँ जाबे हो का हॉस्पिटलवा मा? जाओ घरे भाग जाओ, घूमो टहरो ना। का भय, कोरोना फैला है गौवा मा? कोरोना तो जमाना से फैला है। देखियो जीजी, देखियो एका दहिजरक पूते का, और जहाँ बैठी रहो हमरे जहाँ बदाय आग पहुँच जात है, ई बहिरा दहिजरक पूत। केकर भैंस तुराई गई ही ललका? नाही काका, भैंस नाई तुराई गई ही, हैजो बीमारी फैला है दादा, तू घूमत हो गौवा मा, तुहूँ पकड़ ली तब का होई? का भाई, बनवारी बम्बई जात हैं? अरे नाही काका, हैजो बीमारी फैला है दादा, तू घूमत हो हर वहर। का भाई, बनवारी मारी नहीं? काहे मारी नहीं? पैसा मांगर रहे पिए के, नाई दिहे हु का? तो काहे नाई दिहु? दई दिए के चाही, ओनही तो कमाए के लावत हैं। भाग दहिजरक पूत, तोर कफन जाए। आहे जब से बड़बड़ बड़बड़ कह के भूज बहाए दिहे दहिजरक पूत, कहो कुछ और सुनत कुछ और है। सही राम दे जीजी, ई बूढ़ जब मिलत है दहिजरक पूत, जब जीव कच्चा कह दिया था बहिनी, का करे है सोटवा उठाए के मारे भी मुड़वा मा दहिजरक पूते का। का काका, जब मिलत हो जब भूज बहाए दिया था दादा, छगड़ी चरावत मा, गाय भैंस चरावत मा, बजारे जात मा, जब मिलत हो जब भूज बहाए दिया था। कनवा ले जाओ, अपन इलाज उलाज कराए लियो दादा, नहीं तो बोलबे बतुआब ना करो केहू से। कस के मार दिही नहीं, तो एम्बुलेंस तो गौवा में घूमत है, चली जाओ अपन इलाज उलाज कराए आओ, कहूँ फुटा उटा ना आई है। अरे नाही काका, हैजो बीमारी फैला है गौवा मा, कहीं तो घूमो ना, जाओ घरे बैठो सूतो। का भाई, डंडा सोटा से नाई मारी नहीं, तब तो फुटा नाई है, नाई फुटा है तब बढ़िया है, लेकिन जाओ सुई दवाई कराई लियो अपन बच्चा। आज तोहर कफन निकारे के है, कफन निकार के तब दवाई लाई दहिजरक पूत। अच्छा बाबू बहिनी भैया लोग, वीडियो लंबा हो जाए, यही नाते अब वीडियो पर स्टॉप करी था। जे जे चैनलवा पे नया है, वीडियो देखा तो चैनलवा सब्सक्राइब कर लियो। धन्यवाद, अगले वीडियो में मुलाकात होई। हाँ, आगे से यूं से मजेदार बढ़िया बढ़िया वीडियो है चैनल पे मिली। जे जे चैनलवा पे नया है, वीडियो देखा तो अपने यार दोस्त मा शेयर कर दियो और सब्सक्राइब कर लियो भैया लोग।